सारा एक से एक साला ब्रांड दवा लेकर आता हूँ, लेकिन साले जो है जितने मरीज आते हैं वो कहते हैं, "डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, पैसे नहीं ना।" अरे तो डॉक्टर साहब अपने घर से महंगी दवाई दे दें, लुआर ना देब साले का। अरे माई रे। का भा, का भा, का भा भैया? अरे डॉक्टर साहब, का बताई, गए रहे ससुरारी। हाँ। अरे हमरे ससुरारी में ससुर सास हमका मार मार के हमार नाक साला लाल कइ डाए। देखी, देखी, देखी। अरे तोरे नकिया तो खून बहत है यार। अरे छुआ ना यार, देखा ना, चाकू मार देहे हमका। के मारिस का? अरे ससुर। तो ससुरवा तुका पेलिस का? हाँ। अरे साले, तू तो जौन है बड़ा हरामखोर है, मेहररुआ के मारत रहे का बे? मेहररुआ छोड़े गए रहे ससुरारी। का बे, मेहररुआ छोड़े गए रहे, हाँ? हाँ। तो ससुरवा काहे तुका मारे लाग? मेहररुआ के ना, हाँ। हम सोचिन कि लावा एक कमरवा में बंद कइ दी हाँ, और हाँ। सोई, हाँ। ससुरवा जाए के हमार नगुनै लाल कइ दी। रुक सारे, रुक, रुक, दवा लगा देनी सारे, मर जाबे तू। रात है यार। रुका, रुका, रुका। सही, अब सब सही हो जी, सब सही हो जी, परेशान ना हुआ भैया। आराम से लगाया। आज के जमाने में ना, तुका एक बात बतावत ही। हाँ, बतावा। हाथी पालब बड़कई नहीं ना, ओका खवाउब बड़कई है। मेहरारू तो ला लिहा सारे सुंदर सुंदर, आ भटकटैया भर के। ना खवाए पउब्या, तो ससुर के लात खाब्या, सास के लात खाब्या, यहाँ तक सारे मेहरारू लतवा से मारी चोरकट सारे तुका। डॉक्टर कैसे है यार? अबे जब सही बोलत ही तो मनते नहीं ना, देखा था सारे। तो दवाई करे के जगह हमका डांटे है। ले, ले, ले। एका सुबह शाम जौन है, एक एक ढक्कन पिया, ठीक है? अरे मूत ना आटा यार। पगले आका टानी से है पुष्पा कि हम तोरे लाड़ चापा है का है? देखा तारे कावा लिखा है। ई? हाँ। ई तो आटा यार। बस, फेंक का। भाग यहाँ से। साले के पता नहीं कहाँ से रोगी आ जाए। अच्छा यार, डॉक्टर साहब, हमार तो इज्जत करा दे, बहुत तेज पिरात है। ले जौन है, बस एक एक टैबलेट खाया, एक एक टैबलेट, 500 रुपया लावा। 500 रुपया तो नहीं ना। 500 रुपया लावा, दवा नहीं ना? नहीं। ऐसा करा, तू कल आया, तोहार कल जौन है दवा मंगवाए तोरे खातिर, कल आया। ई बतावा, हाँ। उधार नहीं कर सकता? उधार ना होई यहाँ, नौ नगद ना तेरह उधार। निकल यहाँ से सारे चोरकट, 5 लाख के उधार खाएगा तोरे जैसे मने चिरकुट। हट यहाँ से। हम साला परेशान हो गए, जिसके पास जाते हैं वही हमका डांटता है। चल अच्छा, सुई लगा दे, तोरे एठ सुई लगा दे, पैसा ना लेबे। चल घूम, घूम, घूम साले। आज साले के ऐसा सुई लगाउब ना कि साला एहू के नानी याद रखी। ऐसा सुई हौकत ही ना कि नानी उनके याद रखी यार। अम्मी, नेहुर, आराम नेहुर। से। नेहुर सारे। आराम से, आराम से। अरे, अरे, आराम से। बस, बस, अब सही हो जी तोहरे, परेशान ना हो, तोहरे एकदम फिट हो जाबे तू। तू साले डॉक्टर हमरे के सुई लगाते हैं। साले हमें के दिक्कत है साले, ऐसे ऐसे रोग है साले, हमें के सारे कहा था तू सारे डॉक्टर। हे भगवान, इतना नालायक कस्टमर मालिक ना भेजा, नहीं तो हम तो तुम लूट गया आप। अरे डॉक्टर साहब, डॉक्टर साहब। अरे सारे, एक एक अरे डॉक्टर साहब, हमरे गाँव में बवासीर भया डॉक्टर साहब, मर क्या भाई हम। कहाँ बवासीर भया बे? अरे डॉक्टर साहब, गाँव में डाल बाप। अरे एक ना दिखाओ सारे, कहाँ तो ये कहाँ दिखावत बे? अरे डॉक्टर साहब, हम हगी तो हम बहुत कहाँ कहाँ के पाई थी। बवासीर भया है का? हाँ डॉक्टर साहब, जल्दी ठीक कर दिए, दिखाई का? ये बताओ, ये बताओ। हाँ डॉक्टर साहब। तोरे खूनो निकरत का? हाँ डॉक्टर साहब, लाल लाल। लाल लाल? अरे डॉक्टर साहब, जल्दी कर, पिरात है डॉक्टर साहब। रुक जा सारे। अरे डॉक्टर साहब। आ रहा है तोरे दुआरे पे? हाँ डॉक्टर साहब, लोहार है हमरे गाँव में एक। अच्छा, ये काम करे। हाँ, बताओ। तनी एका ध्यान से देखा। हाँ डॉक्टर साहब। जानत हा? हाँ। यही तरह एक ठो सापट बनवा लिया है उसे लोहरवा से। हाँ तो डॉक्टर साहब। यही का जौन है ना, बार बार, बार बार सटपट, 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 सटपट मारा, तोहार बवासीर दूर हो जाई। अरे डॉक्टर साहब, इटली का बहिन का करे दिए था, और पहले तो बतावे के रहन है। और ना समझ में आवा तो यही के ले जाया। हाँ? हाँ, यही के ले जाया। कै रुपया के है डॉक्टर साहब ई? ई है 1199 रुपया का पैसा लाया है। 1199। 1199 के सोने के लगा है, मैं कलसा सोने के, तब सटपट, सटपट। हाँ। अच्छा, ठीक है डॉक्टर साहब, अब तो पैसा लाए नहीं ना। देखा था, लिखा है बवासीर का रामबाण इलाज, बवासीर का रामबाण इलाज। बस, बस, डॉक्टर साहब, तोरे जैसे आज मरीज, डॉक्टर पहली बार देखा था यार। भाई करी सारे का हम, जब भाई पैसा लेके ना हो गया, तो यही तरह चोरकट दवाई हमहू दे दे, 1 रुपया वाली, जा खाए के मारा सारे जौन है। हमरे बाप के कहा जाता है, कोनो के बवासीर भई आत, कोनो के मेहरारू ठोके आत, कोनो एक्सीडेंट में मरत आत, सारे हमरे जू का फ्री में हो गया, हमरे फ्री में हो गया। हमरे बाप का कमाई सारे तो फ्री में खाबे। एक हियाँ बंद कर दे दवान, आज के बाद हियाँ हम क्लिनिक बंद, खत्म कहानी।